का देबू? तोरे पल्ले का रहि गल? कुल बेकार होइ गल, एकदम कुछ ना देवे लायक हो तो है। अरे लेवल। डिस्क्लेमर, इस वीडियो में दिखाए गए सभी पात्र असली इंसान हैं और वो धरती पर रहते हैं। और एक बात, यहाँ जो भी बोला जा रहा है बस मस्ती मजाक के लिए बोला जा रहा है, तो आप इसको अपने दिल, दिमाग, फेफड़े, गुर्दे पर ना लें, कहीं और लें। और इस वीडियो को केवल एंटरटेनमेंट पर्पस के लिए देखें। धन्यवाद। अरे फुहरपन पे सारा पूरा गौआ, छछुनरा का करबू तेल गमकौआ। लवंडवा का करे आवेला खुचुर खुचुर लखा आरी बगले। मालूम चला ओकरे घरवा दुआर ना हा। सब केहू के घरे पहुँच जाई त जुटही जहाँ मेहरारू रह दे, "आ भौजी, का लगी?" ना सही फालतुआ में गोड़ लगी जइहन। काम धंधा ना रहा, छोड़ के जहाँ चार ठे मेहरारू देखिहन। अरे भौजी, का लगी? अरे भौजी, अरे भौजी, पा लगी। के है हो तो? अरे, कहीं चिन्हन ना हो आजकल। भौजी? के है हो तू? हाँ? कहाँ से आवत हुआ? ले। का भैया? कहाँ जा भैया? ओहो। कहाँ जाबा? केकरे घरे आल है हरिया? नाटक करत हूँ। हैं? तू केहू भी रास्ते में खड़ा रही, पागल है। ऐसे कह देबा। कहाँ जात है? केकरे घर जाओ भैया? तू कहाँ आयल है? हाँ? कहाँ आयल है? अच्छा, का हाल है? हाँ। बताई का हाल है? बताई? ओ, छिनरा उनरा त ना लौकत है मेरा रात। अरे बुजुर्ग। जा भैया, जा, जा, तुम जा, कहाँ जाबा? ए, तो एक कहते कहाँ जात है? एक पड़ाका मारम ना, चिन्हत ना है रे, हाँ? चिन्हत ना है? घरे का आदमी भुला जाती? के है भैया? एकदम नसुड आदमी है का रे? अब्बे चप्पल निकाला ना, हाँ? चप्पल, चप्पल मारा। ए, अरे, के है भैया? तो भैया, अरे तू! अरे भौजी, अरे भौजी, अरे भौजी, हैं? तोहार दिमाग खराब है? चिन्हा हो तो? का भइला हो तू? का भइला है? काहे मार देला, दिमाग झनझनाए लगल। नहीं, बाबू, जान लो तब, गड़बड़ा है। अच्छा, पानी वानी ना पिए घरवा, मम्मी खाइन? मम्मी तो भेजली नहीं है। हैं? का भयल? कहाँ भयल? हमके भौजी कहाँ गई? अरे तू कैसे इतना बड़ा हो गया तू कहीं? ओ हो हो, अब वहीं के पहचान तब गया। ना चिन्हा, तू टोपी ओपी हीरो मत लगत है। काहे मारा? चला घरे, चला घरे, पानी पीला, पानी पी के आया है? ओहो, बड़ा बहकाव, काहे कि एकदम बहुत अच्छा लगत है, पानी अच्छा लगू गला। चला, केउ ना का घरवा? अरे केउ ना, अब देखो गरमात ह, देखो गरमात ह, अब हम चापब। बैठा, बैठा। अब चापब तो देवे लगबू। अरे। का कहला? कुछ ना, चला पनिया उनिया देवे लगबू अब। अच्छा, तो उहे सही से बोला। चला, अच्छा बैठा यार, बतियाओ, बहुत दिन बाद आए। देवो विचार हो का? का हो? आवा मड़ैया में चली। कैसन फालतू अरे, हमार पुरनका मड़ैया ना देखा तू, आवा मत आओ, आवा। अरे, वो एकदम झर झुर गयल मड़ैया। अरे, आवा हम बताओ। आवा। आवा हम झाड़ उड़ देती, आवा, जल्दी से आवा। अरे। अरे, तब ना चलबू मड़ई में तो चला घरे, जो बात है खत्म। अरे, चला घरे, घरे चलबू तो देबू ना। का हो? अरे, पानी होनी हो। हम तो तू यार ऐसन बोला ला हमारी माई। अच्छा, चला अरे, हमारी घरवा चला, हाँ, इन सब पनियो ना दे सकत तू, तब का देबू तू, हाँ? का देबू? तोरे पल्ले का रहि गल? कुल बेकार होइ गल, एकदम कुछ ना देवे लायक हो तो है। अरे, ना चले विचार है। अरे, तोरे चला। तोसे कुछ ना लेवे लायक हो, न कुछ, न कुछ, न कुछ। एक पैसा तू तोरे दिमाग ना, न दे सकू, न सकू, न कुछ ना। चला दे थी घरवा, यार, का देबा? देबू? पानी वानी पिए के बात का थी यार। अरे, सॉरी भौजी, आवा। चला। चला। तू चला, हम आवत ही। अरे, कहाँ जात है? अरे, तनी फोन उन बतिया के हम आवत ही। चला, तोर भैया के फोन आला, बतिया के आवत ही। अरे, बतिया मत हमसे, बतिया हम। अच्छा यार, हाँ, तू का खाला एकदम चिन्हात उन्हात ना है। अरे, जब तू रहबू ना, तो चिन्हा बहुरे ना। आवा। अरे, हमरे लेट होत हो, जल्दी का लेबा? पकड़ा, लेट होत हो, देबू कब, अब कब ले? अरे, थोड़ी भाई, अरे, रुक जा, अरे।